पहुड़ी सोई, का बताई, बहुत मूड़ पिरात है। अब गए हैं नेवता हकारी में, हमार जिउ कचान है नेवता हकारी से दादा, यस तो हमार जिउ कचान है। अब पहुड़ब जैसे तनी देर से जागी थे, अबहीं नाई लौटे, पता नाई कति खात हैं। एक तो बड़ा बड़ा बर्तन में बनत है, न जानी कतरा खात हैं, पता नहीं कब अइहैं, का करिहैं, हमार तो जिउ कचान है। हे भगवान, अब पहुड़ब हम, अइहैं तब अइहैं, खटखटइहैं पल्ला, खोल पाइब तो खोलब, नहीं तो अइहैं सोई, बहिरन सोई जइहैं, जाड़ है, कहूँ पैरा वैरा पाल के पहुँच जइहैं। अरे दादा, अब तो हमार मौत होइ जाई, जुरते पहुँचे आए, तनिको बिस्तरवा गरमाहियो नहीं दिहिन। सोई गइल ना? थोड़ी देर और रुका रहते, थोड़ी देर सोई लेते कात नींद। बहुत जड़ान रहन और जाड़ बहुत है भैया। का तो उनके कोरो बैठी हैं थोड़ी देर। हाँ, अरे तोहार का बताई, करम जरिया रहा हमार। कौरा सेकत रहे ये। घरा पहुँचते कारण कह देती हूँ, बहुत जाड़ है बहिरवा। सो। जाड़ बहुत चलत थी। अब सो जा चुप है, अब बोलो ना। ए, सोई गयो? ए। अब हरदम हे हे ना कहा करो, सो चुप है। भूख बहुत लागल है। का कहो? देखो। तू हरदम चढ़िन रहत ही, भूख बहुत तेज लाग है। खाए नहीं कुछ हुआ। अतना हम परेशान हैं भगवान अपने जिंदगी से। का हुआ? अतना अतना बड़े बर्तन में बना रहा, सभी कहता अतना बड़ा का नाम है भंडारा है, देश दुनिया खाइन, 10,000 मनई का आइस रही, तोहार पेट न भरा, पेट होइगा कि नादा होइगा तोहार? करकट से परेशान हूँ। कौन मेरे खाते हैं? हुआँ कुकुर भोज रहा, वही में खा लेते हैं। काहे तुम्हें कौन का नाम है कंठी माला डोलावत हो? थरिया लिहा ऐसे से टहरन। अब खड़ा रहो, आगे जो है ते पावा खावा और खसका, फिर खत्म, फिर खड़ी हैं, फिर खड़ा हैं, फिर खाए के फिर खड़ा हैं। हाँ, तू अपने बहिन के निहायत ऐसे वो रही, ना कहूँ जाए, ना खाए, ना बनावे। कौनी मेर वो गई पिंड छूट, लेकिन तू ना जाबो कहूँ। जाड़ बहुत है। तो बनाई। भैया, हम बनाइब ना और ना खवाइब अब। तू हुआँ नाई खाए पाए रहा, पारुस परसाए लेते हो। नींद हमरो लाग है, बनाई दो, भात बनाई दो, नवा चाउर है, अभी दरायन हो और चटनी पीस दो, झट से उठो। भैया, हम ना जाबे, अभी ओका पछोरे छोरे परे, ओमन का नाम है बहुत भूसी उसी है, हम पछोरे परे, हम ओका बनाए उनाए ना पाइबे अभी, और लड़कियन के खवा पिया सोए ना, अब बोलो ना। काहे से कि अब तू है तनिक भर हमार मोह नाई है। अरे, असमुआ का करे चाटी? असमुआ का करब? गए, ये बताओ, 5 बजे के गवा हुए आइस खाए। 5 बजा, 6 बजा, 7, 8, 9, 10, 11। अब ये 11 बज के 25 मिनट पर आए हैं घरे। अब ये जिन इनका भात दे बनाए अरे, सब बतुआए लागे, कौरव बैठा रहे, मनई रहे। उनके मेहरुआ इंतजार ना करत हुए, वो आशा ना ताकिन होई। उनका मेहरुआ इंतजार करत हुए तो वो खाए खाए आए हैं। ई नहीं, ये जिन चले कल छुट्टी में चलू आवे। अरे, उनहू नहीं खाइन मालिक बप्पो। वो काहे नहीं खाइन? उनहू नहीं खाइन। जूता चप्पल पहले से वही मारे रंगत रहे। मर कहाँ से कोई खाई ले? अरे, खेत में के गयो रहा तू। पैंटवा नहीं पहन के गयो रहा। धरे रहे, दिहू रहा। सो जब हम चली कौनो लड़कन में बात जाई, कौनो काम में बात जाई, तो तू कपड़ा पहिरब बंद कर दे। नाई निकाल पाए भाई, अब तू ये मन कुल मना बाजू भाई, गैन होइगा जौन होत रहा, अब का करियो का खातिर? बनाई। अरे, अंगौछवा कौन में बांधे हो? जाड़ बहुत है। तो टोपी लगा लेते हो, मफलर ले लेते हो, ये अंगौछा बांधे कौन मतलब जब है? जात रहन तब कोनो साज ना कियो, जब लौट आई तब तू कारण कह दियो। अब लौट आए ना जब हमारो करम जागा रहा, मिल गयो हमें, करम हमारो जागा रहा। जौन हमरे रहा पहिर के कोई हमें देई, बतइबो कि नहीं? शर्म लागत है हमरे कहत कि तू तोरे साथे हमार बियाह भा है। हमार जमाना रहा, जात रहन, टाट बोरिया मने बिछावत रहा, पानी छिड़कत रहा और बैठ जात रहन, पलथी मारी के, और लाए एक एक चीज, दादा आउर, काका आउर, चाचा आउर, आवाज कुकुर भोज है। अब लिहा डब्बा घुमा के ऐसे ऐसे टहरी थे, टहरी थे, डब्बा लरी लाइन घूमी थे, वही मेहरुआ त घूंघट काढ़े नाचत ही। कैसे जाई थे ये छोड़ ली रे? कोई हवर थुक्कत, कोई हवर थुक्कत। बनइबो कि तरही मुस्की कटबो? देखो, हंस के बेकार करथे, लेकिन बनावे न जइहें। ना बनइबो? हमरे हंसी लागत ही अपने करम पर, अपने करम पर हंसित है, अपने करम पर महाराज, अपने करम पर हंसित है। अबहीं होबो 35-36 साल का है, लेकिन बुद्धिया तोहार 360 साल वाली होइ गए है। बनइबो? ना बनाई भैया। भूख लाग बहुत जोर। भूख लाग हुआ? बिटिया के जगाई दो। बिटिया के हाथ गोड़ का नाम है, पढ़े लिखे हैं, बिटिया के हाथ गोड़ ठंडाई देबे, जुनी काम करे तो। बिटिया के हम काम ना कराई। सुनो। अपने घरे करकच ना करो। हियाँ ना सुख दियो, तो दूसर के सुख दे? हमरे तन से पैदा भई, हम ना सुख दियो। और सिखिहैं कहाँ? सीख ली, दिन में सिखाई, रात में नहीं सिखाई, 12 बजे रात सिखाई। बहुत जोर भी भूख लाग है। अबे तमाकू खाए तो खा लो ना। खा लियो, खा लियो, खा लियो तमाकू। पेट भर जात तमाकू खाए। लाइन है। यह सब इनका कौरव बैठाए रहा, यह कौरव बैठाए तो आयो ना, जाके। हाँ, आयो ना। हम कब्बो आए ना अब तक, कब्बो आए? तू ही आवत हो पीछे लागे, हम कब्बो तो पीछे अइबे? अब बहुत ज्यादा हो जाता है। आय रे दादा, अब यह से ज्यादा का? अब बहुत ज्यादा होइगा। भैया तू खाओ और मन में ना खाओ, हम भात और चटनी यही जुनी बनाए के देब। अब जाई धनिया, ओके धनिया पाती खोट के लाई खेते में से। धनिया पाती वाला आन है। आयन रहा, भिखुआ दुकान खोले रहा, ले आयन। खेतवा में तरी धनिया पाती लागी तो तू मोल काहे लेके आयो? 80 रुपया तोरे बही जाती, कमाई न धमाई। अब बताओ, आय रे दादा, पूरा ना लाई तो कारण, और ले आयन। अरे वो कहे कि चाचा लिहा जाओ। चाचा का कहिस तो चाचा फिर दे दिस, चाचा रुपया लिस चाचा, तब दिस। ओकरे यहाँ खाता चलत है। आय रे, ई तो हम जनते नहीं रहन कि खाता चलत है। आस बही बिलाने ये, उ 2 रुपया के सामान लाओ, चार चढ़ावत हुए। आठ नौ जने रहन, सब गए खाए पी के सोई गए। एक हम ही भूखन मरी, और कारण तोहर सही। आय रे, अब का बताई? अब अतरा जीव उबत है, हमरे खानदान में नहीं भाई ना, अब्बे तलाक दे देते हैं। आय रे, हे भगवान, दे दो तलाक, हम जाई दादा। लड़कन का लेकिन तोरे लेने जा। लड़कन मुँह ताकित है। तो लड़कन का तू राख लियो, हमें तलाक दे दियो। लेकिन हम रात 12 बजे उठ के सब्जी भात ना बनाई। गायत्री मंदिर के अंदर रहा। हाँ। वहाँ एक जने मिली रहा। हाँ। हमरे फिट रही बराबर। हाँ। हाँ। तो उनके साथे काहे नहीं गयो? अब ना कहू आओ। इहे सब दिना भर करत है। ये भवानी कटाऊ, यह खातिर जाता है मंदिर। खबरदार जो तू मंदिर चला गयो, ऐसी ताको, खबरदार जो तू मंदिर चला गयो। हमेशा कारण करती हो, हमें बहुत हंसी बातें लागत है। अब आधी रात का आयन है, करकच ठाने हो तो जाब ना, जहाँ मन कही तहाँ चला जाब। अरे यम मोरी बहिनी, अरे हे गायत्री माता, हे गायत्री माता, हे गायत्री माता, इनका बुद्धि दियो। हमें ये बताओ, मंदिर जात हुआ। अरे सोच चुपाए रहो बहिनी, मेरी जिंदगी खराब हो जाती है, इनका सोवे के लाग है। चुप। हमें सुबह स्कूल जाए के है। चटनिया तो पीस दो, महतारी तोहार हमार जिया पहाड़ की है। अब हम कुछ न कर पाए, अब भगवान कुछ न कर पाए। जब दूसर जनी के पसंद का आए तो हम का करें, मरी जनी। जाओ उनको बुला लो, पिसवाओ चटनी, बनवाओ भात, बट हम ना बोला तुमसे। सुनो। और अब हमसे मतलब ना रखे हो, हमसे मतलब ना रखे हो। चली जाओ वहीं गायत्री मंदिर वाले के लगे, जाओ बैठो जाओ वहीं। अब का करी, बहुत कारण है ये घरे, कोनो मेर काटी थे, 14-15 साल इनके साथे निभाएन, अब हमसे न हो पाई। का करी, रिसवाई देबे की हम। अब जाए थे चटनी पीसब और अपने बूते खाब। चल बहिनी चटनी तू पीस, हम बनाए तो खाब।